चली यार, आज कहूँ दम सम मारी साला, बड़ा थकाई लग गई है। जय राम मक्कू भाई। जय राम भाई, जय राम। और मालिक भाई, ठीक है, ठीक है। भगवान सीताराम। सीताराम, सीताराम। और हो, बैठा भाई। बढ़िया है। बैठा मानिक भाई। बैठा भाई। अरे राम राम। और बताओ मानिक भाई, ठीक ठाक हो ना? हाँ, हाँ भगवान, सब आप लोग कैसे आशीर्वाद बा, नहीं तो हम कहाँ कौने लायक कही। तो कैसे चले? अरे हम कहे चली दम सम मारी मक्कू भाई के लगे। हाँ। हाँ। तो कुछ है भाई? हाँ? कुछ है? है यार, कुछ नहीं, बहुत कुछ है यार भाई। आवा फिर निखारा भाई। जाने, पी लेओ। हाँ, विलम्ब ना करा, ऐसे कि केहू आ न जाए, ये सब थोड़ा केहू देख ले तो घरे बताई भाई, कौनो देखे ना भाई। हाँ। हाँ, जल्दी हाँ भाई। भना भन काम करो, एंजॉय कीन जाए तो फिर देखा चाहिए। भाई बीड़ी दिया। अरे सब देब भाई, बनाओ तब बताई यार, तहीं पहले दम लागे तो बताई। आज बड़ी मेहनत पड़ गई मक्कू भाई। अरे भाई, खेती किसानी के सीजन चलत है। अब आदमी नहीं मिले, ऐसे ज्यादा दिक्कत होइ गया। भरा सारे तो बताई। ले भाई। हाँ, भर दे। हाँ भाई। अरे यार, लिया जल। ले आवा, जलाई। रुक जा। रुक जा भाई। इत्मीनान से पिया जाए। नहीं, इत्मीनान से पिया जाए। देखा भगवान, दम। हाँ, दम लगे तो गहरी। दम में कोई जल्दबाजी नहीं भगवान। रात दिन मेहनत करता ही साला, खाए पिए में काहे ढिलाई? खाने पीने में कोई समझौता नहीं, कि नहीं मक्कू भाई? हाँ। ले भाई। ले भाई। जय हो। बम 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 लहरे। दम लगे गहरे। हाँ। जय शिव। केहू न बिगड़ी। गांजा भरा है पीव। पीव। जय हो। बम भोले। काशी छोड़ दूर न जाना। नाश हो जाए उसकी, जो करे काना फुसकी। हर हर महादेव। महादेव। ले भाई। भाई, एक जमाना की बात रही भाई। हाँ भाई। ऐसे हम 18 साल के रहे। हाँ। पेड़ रहा, चढ़ जाई। हाँ। और चढ़ी उतरी ना, वही पर से आँखी मूंद के कूद जात रहे भाई साहेब। वाह भाई वाह। अरे यार, ये तो नहीं, हम अपने समय में तनी से उ रहे का भाई? अरे यार, दुई मंजिला, तीन मंजिला तो ऐसे उछल के चढ़ जाए भाई। का भैया, हनुमान जी तू रहा भैया? अरे यार, तो फिर भाई जानता हमार नाश्ता का रहन? का रहन भैया? अरे भाई, ये वक्ती समय 1 किलो महुआ, हाँ। आधा किलो बजरा, हाँ। हाँ, चना, ये सब हमार नाश्ता रहन भाई। हाँ भाई। तो वाह, हनुमान जी की तरह इनके जंप रहा भैया। जंप रहा भैया। हाँ, वाह। ले, लगाओ माचिस। ले भैया। समय समय के बात या मक्कू भाई, 15-20 किलोमीटर तो चला जात रहे भंडारा खाए पैदल रहे। वाह। उ समय रहा। जौन अब देखत आ लइका जात है मैदानो, तबो जौन है लइके जात है। अरे भाई, वही समय हम और रही। ऐसे चल देई, पहुँच जाए प्रयागराज पैदल आए। नहा के 4 घंटा में घरे लौट आवत रहे भाई। बतावा, पैदल। पैदल। हाँ भैया, समय वाली बात रही ना यार। मक्कू भाई, सिस्टमवा सबका वो बनाई दिहस ना होती। जाने मानिक। हाँ भैया। एक समय में 1 बीघा में हम बोआए दीन चना। अच्छा। आ चना बोआए दीन। हाँ, हाँ। तो हमा एक्कै पेड़ चना जामा। बतावा ले। 1 बीघा में। हाँ। अब पेड़ इतना बड़ा भा कि ओका पाँच मनई 10 दिन में काटे। वाह। चना। अरे तो पेड़, पेड़ रहा हुई। आई। हाँ? और चार बैल के दंवरी चली, पहले दंवरी चली रही, थ्रेसर नहीं रहा। मक्कू भाई। हाँ, हाँ, बैल का भाई। हाँ। अब भाई वही में दंवरी में चलत चलत एक बैल साला गिरा, वही में हेराई गया। वाह। देख ले। हेराई गया भाई बैल। जब बैल हेराई गया, तो जब ओकर मार चुकेन, ओसावे लागेन, तो जब ओसाएन तब निकला। अच्छा, मिली उगा बाद में। हाँ, हाँ, जब ओसाएन तब निकला। वाह भाई वाह, कितना बढ़िया, देख ले भगवान के उदाहरण समय। हाँ भगवान। तो मानिक भाई, बम्बई हमार एक दोस्त रहत रहा। अच्छा। अब कहे भाई आओ, आओ, आपको जो है बम्बई घुमा दे, हवाई अड्डा घुमा दे, भेलपुरी वहाँ की मशहूर है, घुमा दे। बम्बा देवी के मंदिर। बम्बा देवी के मंदिर, समुद्र दिखा दे। हमारे भी दिल में आया कि चलो यार, एक दिन चलते हैं बम्बई, घूम आते हैं। जिंदगी का कौन ठिकाना भाई? कुछ नहीं, कुछ नहीं भैया। ये कब पंछी पिंजड़ा से उड़ जाए, कोई भरोसा है? भरोसा नहीं भैया। बस चल दिया हम। और चल दिया भाई, पूरी ट्रेन एकदम खचाखच सवारी से भरी थी। समझता है? हाँ भगवान। और चल दिया। भुसावल में कुछ बच्चे खा के केला पटरी पे फेंके थे, रेलवे लाइन पे, और डिब्बा तो निकल गया। अब पीछे के जब इंजन निकल गया तो दो तीन डिब्बा बचा इधर। डिब्बा जो है पटरी से बाहर हो गया। पटरी से बाहर हो गया। अब गाड़ी खड़ी हो गई, सब लोग एकदम परेशान, अब कैसे जाएंगे, ये होगा, वो होगा। हाँ, जितनी मुँह उतनी बातें। तो हमने सोचा, अरे यार, सब लोग परेशान हो जाएंगे, फिर क्या किया? नाम लिया फिर यार बजरंग बली का। हम कहे, या बजरंग बली, तोड़ दे दुश्मन की नली। आ जाओ। फिर लगाया कंधा। अब पीछे से बैठ के उठा के फिर जो है ट्रेन के डिब्बा ला के पटरी पर रख दिया। फिर चलने लगी ट्रेन। जैसे दादर के पास पहुँचने को रह गया 4 किलोमीटर, साला इंजन है उसका बिगड़ गया। बिगड़ गया। संजोग देखा। संजोग देखा। हाँ भैया। और इंजन बिगड़ गया तो फिर सब लोग उतर के कहने लगे, भैया, एक जो है ना मुसाफिर, वो यार बहुत पहलवान आदमी है, उसी को बुलाओ, वही पार कर सकता है। हाँ, नहीं। तो फिर आए के चरौरी करे लागेन, भैया जौन है पहुँचावा, आप के बस का है। फिर चरौरी बिनती करे लागेन। फिर का करे भाई, करिहाई में रस्सी बन्हाए, फिर इंजन में बन्हाए, फिर आगे आगे चल दिन, इंजन घेराए, तो फिर दादर ले जाए के पहुँचाए भाई। यानी दादर पहुँच गया तब दम ले है भाई। हाँ, फिर 4 किलोमीटर डायरेक्ट ले जाए पहुँचाए। अरे यार, माला फूल से इतना गांज देन हुआँ के लोग। कि 2 दिन लाग होई निकरे में। अरे, ओमा से हम निकर ही नहीं पावत रहे। हम सोचत रहे यही में कहूँ खत्म न प्राण न निकर जाए भाई, इतना लाद देहन माला फूल। इतना पहलवानी वाला काम, इतना भीड़ इकट्ठा हो गई। हाँ, अरे यार मक्कू भाई, ऐसे आपको बताई अपने मोहल्ला का हाल। एक जने लागत रहे भौजी। हम उनसे एक दुई दाइन मजाक कई दीन यार, ओकरे बाद जब ओके से गुजरे तो हमका देखे सकरिन बंद कई दे। हमरे एक दिन लाग गुस्सा। भाई पीछे गए, जौन है उनके बयाला खुला रहा, सारे के चढ़ गए। चढ़ गए भाई, रुमाल और रखे रहे सब, संजोग बढ़िया ना, मैं बांधे पगड़ी जम के। वाह। और दू ठी ईंटा नीचे रखे और छत उठाए चली। मूड़े का। उठाए के तान दीन। बजरंग बली काम कर दिया। तान दीन भैया, अरे यार, तो सब तो बाई मार गए। अरे मोर भैया, पूरा गांव इकट्ठा हो गया। अरे मोर भैया जाए दे, अरे मोर भैया जाए दे, एक रख दे भैया। तो का करी भाई, अब बहुत मनई आइ गए, अब चार जने के बातों माने के पड़ा था। हाँ भाई। तब जाए के तब रखे भैया, तब से वो जौन है कहीं मोर भैया, अब हम तू जब से हो गया, हमार हमेशा दरवाजा खुला तोहरे लिए खुला रहे, वाह। सबके लिए नहीं, लेकिन तोहरे लिए हमेशा दरवाजा खुला रही। वाह। तै भैया मक्कू, इस समय के बात बतावत है। समय के बात क्या? हाँ। नमस्कार साथियों, ये वीडियो टाइम पास के लिए बनाया गया है और आप लोग अन्यथा न लीजिएगा, क्योंकि करनी और कथनी में बहुत अंतर होता है। जी, जी। तो आप लोग से निवेदन है कि ये गप था हम लोगों का टाइम पास के लिए। अगर ये वीडियो आपको अच्छी लगे तो प्रेम पार्टी प्रेमी जी को चैनल को लाइक, सब्सक्राइब एवं शेयर करना न भूलें। धन्यवाद।